दुलहिन दुलहा पहिले चाटेन है। ये क्या बोलत हा हो? अरे हमार मतलब पहिले दुलहिन दुलहा उतरही दही गुड़ चाटत हैं पहिले। ऐसे नाहीं बोल पावत है। अरे उतना समझ लीवा कर ना। बतावा, एक कालिन के लगने गहन, 12 बज गए, लेकिन अबे तक लगने से आयन नाई। कवन लगन करत हन, हम समझ नाई पावत है। कब से बैठी हम लखत है कि अब आवई, अब आवई, अबे अउबे न किहन। लेकिन एक सेकंड। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, ले जाके बैग ओग धरा। का हो? आ गए? अरे, आइ त गबई के जवन बा। अच्छा, ई बतावा तू, हाँ। कालिन का गहा लगने, हाँ। और 10-11 बजे छुट्टी हो जात है, 12-1 बजे कहाँ के? अरे, का बताई, थकाई लग गई एकदम। अरे, तो जाना तब, अब काल्हिन के लगने गई, तो काल्हिन के लगने जाब, तबई तो होबई करे, तबई बीते। जब बीते है, तब आवत ही, का करी? अब जवन बाटे वहीं से, जैसे बारात लौट के आई है, तो दुलहिन घरे उतरी है, तो घरे उतरे के बाद दुलहिन दुलहा पहिले चाटेन है। ये क्या बोलत हा हो? अरे, हमार मतलब पहिले दुलहिन दुलहा उतरही दही गुड़ चाटत हैं पहिले। ये ऐसे नाहीं बोल पावत है। अरे, उतना समझ लीवा कर ना। उल्टा सीधा हर समय बोलत रहत हैं। और ओकरे बाद जवन बाटे है, कुल भए के बाद सब फोटो वोटो खिंचावे लागे। एक तो मेहररुअन ज्यादा है, काऊ कहा थी जानता हूँ, "हे भैया हमार ले, हे भैया हमार ले।" ये क्या बोलत हा हो बाबा? अरे मतलब वही फोटउआ हमार ले, फोटउआ हमार ले। तो सही से नाहीं बताए पावत हा, उल्टा सीधा बोलत बाटा। ये देख बहस जिन कर, थकाई लगी, हमरे लाग बा नींद। और सुन, संझक फिर लगन है। हाँ। ना? एका कुल कैमरा ले चल, पहले चार्ज पे लगाई देई हम जौन बाटे है ना। हले खेबे गीतो में पकड़, ले चल एक चार्ज पे लगाई देई भाई, संझक फिर लगन है हमार। जा, जा, चल। अरे। आवा। हले के ले जाए के रखा जौन बा। अब चलता ही एक घंटा सोउब हम, ओकरे बाद भाई चार्ज पे लगाओ, ठीक बा? जा सोवा जा। हाँ, हाँ, ठीक बा। अरे राम रे, चलता ही पहिले जौन बा ना, एक घंटा पहिले चपहार के सोउब पहिले, फिर संझक फिर लगन ते हबे के ही जौन बाटे है। देखा जाए, एक घंटा सोई लेत ही, हाँ, नहाब ना। कौन देखा जाए, कौन खिचड़ी त नहा नहीं रहे, देखा जाए। बात तो सही है। पहिले नींद चपहारे हमरे जौन बा। पहिले सोउब एक घंटा। कर बैटरी वैटरी लगाई दे चार्ज में, तब से का घंटा सोई लें। बात तो सही है। No, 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 no. ए भैया, ए, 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 कैमरा में देखा, ए भैया, ए, ए भैया, ए बाबू, ए, कैमरा में देखा यार। ए, मर्द, कैमरा में देखा यार, फोटो खींचे तही आढ़े टेढ़ा को लावता है यार, तो इधर देखा। अरे, मोर बाबू सपने देखता है का? तेरी मम्मी बुलावत है। Mummy, mummy. का बेटवा? पापा ना आँखी बंद करके देखनी का वैसे ऐसे करता है। उनको चाचे देखी थे, लागा सपना देखत हन का। चलो देखी थे। चलो। चलो। अरे यार देखा, यार देखा। हाँ, कैमरा में देखा, तू सब न जानी कहाँ देखा। अरे, ये तो सपना देखत हन और सोवत हन। जवन रतिये भर चलाए रहत हन कैमरा, दिने भर भूल लागत बक्कत हन। चली देखी तो सपना में बाटन जगाई। तू सब न जानी कहाँ देखत जात है। बतावा ले। रुका भौजी, तोहरो खींचत ही, रुक जा। ए, भौजी नाहीं है। लगने नाहीं के है, घरे सोवत है, सोच मार के। कब है? सोवत। हाँ, ठीक। जवन लगन के रहत हन, खींचे रहत हन, वो बक्कत हन। अच्छा, ठीक। सोवत। आराम करे, नाहीं तो सपना देखत हन। कर। अरे यार, हे भैया, हे दुल्हा, अरे कैमरा में देखा मर्दवा, फोटो कुल आढ़े तिरछा जात बा यार। पोकरात ही नटई राजू फारत ही, समझ में ना आव तोहरे यार भैया। कैमरा में देखा कम से कम, हाँ? अब मैडम को अपने कह दे, हाँ, अपने मलकिन को कह दे कैमरा में देखत रहा। हाँ, तब बढ़िया फोटो है, अच्छी फोटो है। एल्बम नाही तो पता लगा कि चकर मकर देखत रहबा तो एल्बम खराब हो गया। का मतलब है? और अभी तो रुको। अरे भूत नहीं, चाचा हन, इत लगने गा रहन, लागत वही सपना देखत हन, लगने से लौटा हन। चल देखी त उठाई। राजू दुल्हा, एल्बम खराब हो गया चाचा। समझता है? चाचा। ठीक बा? चाचा। इधर देखबा ज्यादा ठीक है। चाचा। का रे? का फैया तह राजू? कहाँ? सोवत हा, घरे बाटा, लगने में नाई है। सोवा चुपचाप। अरे सोवत है हम ना। हाँ, सोवा। का भा? घरे बाटा, समझा? अच्छा, ठीक है। एते लगने में जाबा, रोज फैया बा रात के, और यहाँ फैया तहा। हम तो सोवत है। सोवा चुपचाप। अच्छा। गजब गजब आदमी पड़ा है। No, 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 no. अरे यार धीरज, ए धीरज, हाँ देखा यार, हाउ जो ना कुर्सी पे बैठी बे, अबे साले। हाउ पियरकी साड़ी वाली बड़ी मस्त भाभी आई बे। हाँ, हाँ, हाँ। एक काम करा ना, ओहरे चला कैमरा लेके, ओहरे चला, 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 जाने, चला फोटो खींच ले ओकर। हाँ, हाँ, चला, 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 देखा यार, हाउ जो ना कुर्सी पे बैठी बे, हाउ पियरकी साड़ी वाली बड़ी मस्त भाभी आई बे। चचवा हमार फिर फहियात लागत बा। अब चाची के बतावल पड़ी, जाई बताई के जौन ललकी और पियरकी साड़ी करता है। अबे बतावत ही तब इनकर खबर लेही, रुको। ए चाची। का भैया? चाचा फिर फहियात। का बोलत है? कहत हन ललकी पियरकी सड़िया वाली देखाओ, देखाओ, वहीं बक्कत। चला देखी तो ललकी पियरकी इनका हम देखवाए देत रहत। जा। देखे रहत ललकी पियरकी ने। अब तू गया बेटा। हाँ, चला। लेकिन एक सेकंड। अरे यार धीरज, क्या मस्त है यार। देख, देखा तू, बहुत तगड़ी बा यार। चल, चल, चल। तेरी बहन का। रात तोहे बताई थे, रात हुआँ फहिया बा लगने में, और आई है घरे फहियात है। एक बात बा, तोहार पता चल गया, तू काऊ करत है, काऊ नाहीं हुआ। रात तोहे बताई, तोहरे गाड़िया में बाँस घुसेर दे। रहत है। अरे यार, अरे यार, हे, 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 हाँ देख, जौन जयमलवा के लगा बा। कंटासा बा एकदम। दिखत है दे। जानत ही, केहू के पता ना चले ना, फोटो जैसे, फोटो खींच ले धीरे से। ऊपर से ईंटे गिरे है का रे? ईंटे ना गिरे, बड़का ईंटे गिरे। का भा? का करे तू जात, लगन करे जात है कि मेहरारू देखत ललकी या पियरकी? बतावा हमसे। ई का बोलत है रे तू? का बोलत, तहार असलियत पता चल गया, तू का करे जात हुआ? कैसन असलियत? कहाँ होते, कहाँ बोलत है? ललकी या पियरकी माल देखे जात हुआ तू? पगलो जिन, हम तो सोवत ही। सपनवा में सोवत रहा, कुल बक्का असलियत तहार पता चल गया कि तू का करे जात हुआ। ऐसन कौनो बात नहीं ने। सुना पहले, हाँ। उठा, तुरंत जा नहा। क्यों रे? नींद से खुला। ना। जा, तुरंत उठा। बक्का खान ललकी या पियरकी क्या माल है? माल देखा जात। ऐसन कौनो बात नहीं ने। और जा नहा, उठा, जल्दी चला। नींद बोला था कुल ने। अरे। पानी भरा था, चला जल्दी से नहा, कपड़ा उतार, अरे चला। सुन, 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 सुन पहले। का सुनावत है? ई कई बजे त? अरे, 3:30 बज के, फेर लगने जाए हमें। 3:30 बजे चाहे 5 बजे, ना, ना। लगने जाए जरूरत ना है, चल नहा। अरे पगलो, 3:30 दुल्हा नहात होए। दुल्हा नहाए चाहे दुल्हा के माई नहाए, जाए जरूरत लगने ना अरे है। हरामखोर, देर होत बा हमाई। देर ना हो, चला तू नहा। कैमरा लग जाए, दुल्हा बहे नहाई। कैमरा आज से बंद। वो जात अब बता। कैमरा चलावे, तू जात मेहरारू ललकी या पियरकी देखा जात है। अरे ऐसन कौनो बात नहीं ने। आज असलियत तोहार हम कुल देख ले। अरे, चला, चल नहा, हम पानी भरत है, तुरंत आवा। और अच्छे दे दे। बतावा ले हो, ये 3:30 बजे, 4 बजे तक आधा घंटा, 1 घंटा में बारात निकल जाए बहे। लागत हम तो चपहरा गए यार, जौन बतावा, 3:30 बजे, अरे, फोनवा आवत हो, का लागत है? फोन उठाऊ तो गड़बड़ाई जाए, काट देते ही फोनवा। अब बतावा, काव करी भाई, ये कुछ समझ में ना आवत बा। अब काव सपनवा में बोल दे, समझ में ना आवत है। एक सेकंड। लागत बा, जवन वही हम सब करी थे, सपनवा में लागत है कुछ बोलाई का हमसे। ए भगवान, पार लगाया मालिक, ओहार दुल्हा जवन बाटइ है, बियाह जात होए नहाए, ये हम फंस गया, यही मामले हमार फंस गए बा। कुछ तो जरूर व्यवस्था करे के पड़े। चला देखत ही।